अरे दादा रे, ई संतरा देखो, ई हमरे आँखी से कहाँ बचा रहा रे, मोरी मैया रे। अरे राम हो, अरे पानी आवत हम संतरवा देखी का कि का बताई। अने हो देखो मार, एकदम लाल लाल गुच्छा गुच्छा फरि के लदा है। अरे दादा रे, हमार तो जियरा ही खुश होई गए देखी का। अरे राम हो, एतना कुल्ली संतरा। अब कहा ललका दखिनहिया नाई देखी है। अरे राम जे कही त कुल यस ढौती, यस ढौती, यक्को खबर न हमरे काने पहुँचे पावत। अब नहीं आज यहाँ आए होइत ना देखे होइत तो कहा हरिया टहर घूमन चली आए हैं, थोड़ा हवा बयार खाए, आ हुआ देखा यस लहियान है संतरा दादा। अहिया जौनी वरिया ताको तौनी वरिया लहियान हो, मारे संतरा के। अरे, ई तो हमार अखिया चहुनियाई जात बा, कामे नाई करत बा कि एका ताकी, कि एका ताकी। अच्छा, अब आई गई, तला दू चार ठो खाई लियाई, अब आपन थोड़ा लइके चली जाई, अपने झिनकू के बापा ताई। हो लियो देखा दादा, तना भुइयां छिछिया लदर भय बा। हो देखा भुइयां के उठा जाए, का जानी कब तक गिरा हुआ। अला ताजा ताजा जब मने हो देखो, गन्ना खेते में हले हैं तब हो कहा बा कि नीक गन्ना न तूरे। जब पेड़े पे आइन है, तो आपन बढ़िया ताजा देख के तूर ली, आई गिरलहवा के लाई जाए, का जानी कहिया कुल गिरा परा आपन बाय। अरे राम है, एतना नीक महकत है कहित है। अरे दादा, ई महकत है ये महर महर कि खाब तब केतना नीक लागी। आ लाव लपक लपक हाली हाली तूर लियाई और गिराई दियाई। और अब नहीं तो आ जाई के तो नहीं ठीक बा। अरे दादा हो हमार, ये मना कहा था खाली सूंघ सूंघ हम पेटवा भर लियाई। अब खाए के तो बहुत दूर बात है। आई रे मोरी मैया हो, बड़की जिज्जी देखो, देखो ले हाल कसे चढ़ के सारा संतरा झोर डारत ही। अरे हे बड़की जिज्जी है, कही तो कल्ले मुदरिया नहीं, अब्बे जाई थन के घर हम जनाइन दिया, बताई दिया था। वो देखो सारा संतरा झोर डारत ही। कौन बड़की जिज्जी? हाँ, बड़की जिज्जी जी नाई हो जानी कि नहीं? आई रे मोरी मैया हो, ई बड़की जिज्जी कौनी में बोले बाजी दादा, हैं? आई केस कहा थी बड़की जिज्जी नाई होई? अरे हमरे गाँव वाली बड़की जिज्जी, और कौन बड़की जिज्जी? हे, हम बड़की जिज्जी उज्जी नाई होई, जानी कि नहीं? हम्मे बड़की जिज्जी उज्जी ना कही, बताई दीत है। आई रे मोरी मैया हो, ई बड़की जिज्जी ना के दादा, ई उनके रूपा में कौनो जिन्नात उन्नात नहीं कि चुड़ैल उड़ैल नहीं हो राम थे। अरे राम हो, अब त हम अखियार पहनब का करी, जैसे ना हुआ कहूँ धरवाई लिए। अब का करी दादा, अब का करी? अरे दादा, ये ललका जिज्जी नहीं आई, अब का करी? हे, कहाँ जात हऊ? अरे, ई बोलियो नहीं लागत दादा। अरे राम होई तो बोलियो नहीं लागत बड़की जिज्जी खानी। राम दे कही तो कौनो शैतान हुआ इनके रूप में। यस ना हुए हम धइले दादा। रुक जाओ, हम नीचे उतर के आई था। अरे नहीं, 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 तू खाओ, हम जाइत है, तू खाओ संतरा, ठीक है, हम केहू से ना कहा। अल्लाह डरवाई दी दखिनहिया के, और नहीं कही इस राम थे केहू जब गाँव भर में जाई बलाए लाई, तो हम जा मार नाक कटाई। अल्लाह एका दिया डराए, ऐसन पात जाई तो केहू से कुछ खाबे ना करी। अल्लाह जाई तो डिठियो संतरा उठाई जाई कल्ले में, अब अपन नाक दिए, जानो कोई ना शैतान होए दादा। अल्लाह नेहुरी है, दखिनहिया, यही पीठिया चढ़ गई। अरे बहिनी हो, ई का हमरे ऊपर भार आई गे दादा, का भार आई गे? अरे रामा हो, अरे रामा हो, का हो? अरे दादा, शैतान तो नहीं आई गे, बड़की जिज्जी, जनरल पम्प आई, अब का करी, तो हमरे ऊपर भार आई गे। अच्छा, जे हो ते हो, बगली आई जा, हम कुछ ना कहब, राम दे कही तो हम कुछ ना कहब, गाँव में केहू से कुछ ना कहब, चाहे जे हो तू बगली आई जा हमसे। फिर कहबू, हाँ? फिर कहबू तू? अरे नहीं, नहीं, नहीं। अरे दादा, हम तुम्हें देखबे नहीं कियन, तू किया हुआ, कहाँ से आया, हम कुछ नहीं देखेन। बिल्कुल से हमार रक्षा मोड़ ली सकत, जान भर लियो। और कही तो बगली आई दो, हमार घर जाई दो, बस। हम कुछ ना कहब, केहू से ना कहब। अब लागत है दखिनहिया डराई गे। ला बगली आई जाई, कौन पता कुछ ना कहे। अल्लाह ही कहूँ लुकाई जाई, ये अब्बा चले जाई तो फिर आई था। अरे राम, दहिया थोड़ा हल्लुक लागेला, जानो का, का देखी तो दानी उठ के। अरे राम, ई तो करिया ये नाई समझ हुआ बा। अब का करी, जानो करो हड्डियाँ टूट गया का दादा। अरे राम, राम, ऐसे बची ना, इहो जियरा ना बची आज। ना जाई कोनो खान से ऐसे मजे मजे तो तई का करिया। अरे हमार तो जियरा बहुत गारे में पड़ गया। अरे राम हो जाए के जीव बचाए आज। राम दे कही था बिल्कुल सही, बिलरियन खाली नाक लगाई सूंघते रहा थी। आज ऐसा ना सबक सिखाए ना कि यहू का जन है। वह हम घरा देखे रही, अब हम आए हैं, तनी घरी में पहुँचे हैं, वह उस सनकी से कि मैंने घरा नहीं देखे रहन, तो ये कहाँ आज पहुँची है? चलो आज कौनो खान से जीव बचा, और चाहे जान हो दादा, खाबो के, सोबो के, और बले के जाता है। तो वे भाई बहिनी, वीडियो कैसा लाग? वीडियो अच्छा लाग, लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर। कर दियो, कमेंट कर दियो। और हाँ, हमार वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर कर दियो, अच्छी अच्छी वीडियो देखे के लिए आप सबका मिली। मिला जी कल एक अच्छी वीडियो के साथ, तब के लिए आप सबसे धन्यवाद।